बताई जीजी, बहुत नीक देख के बियाह कइके आई न है। लागत है साल भर बसरिया ना होई फुलियाना का। का कहत हो? बूढ़ा तो कहते हैं बड़ा नीक सुख, बड़ा धनी कई घरे कइके आया है ना। अरे जीजी, जौने घरे कइके आई, तवन हम जानित नाई है जानव। भिनही ना बतुआत रही बड़कनो नंद से नी, कहत रहे बहिनी बहुत तपा है घर वाले। अब का कहा जाता है, कहत है दुई बोरिया चाउर लेके आओ, दुई बोरिया आटा लेके आओ। तब वही हमरे सबके सामने नाई कहत रहीन कि भौजी आवे मजा ले है। त हम जाना बसवरिया के नीचवा पानी भराए, त हम सुने ना, त वहीं दबा की गयन हम। अच्छा, त हमरे सबके चोरी लुका बतुआत है ना? हाँ जीजी, त घर वाले जानो कहत हैं जाओ अपने नैहरे। या बहिनी, हम तो नाई चाहित कि आवे। मझिला का तो कुछ है नाई, अवगत नाई है। हमारे दू जन के मुड़े माथे कुल भराई। ए छोटका, तनी जल्दी से नी हम्मा खातिर खिचड़ी बनाई दे, बड़ा जोर पेटवा पिरात है हमार। आज का मडुआ गोहे के बा जीजी? हो अम्मा, अम्मा हो। अरे महतारी, या देख ले तनी के भर, यहाँ ना खिचड़ी बनाई दे, हमार तार तबीयत खराब है। ये सब हमें बोली टिबोली मारत ही ना। बनाओ चाहे ना बनाओ बहिनी, क्या? न जानी काहे घिनैनी बैठी रही। यक्का अस्पताल न बचा होई कि बचा हुए, कि गर्मी का दवाई न आमा हुए। या इनका जिंदगी में रोगवा नाई नीक होता, यहाँ तक कि टीबी कैंसर होई जात है, तब नीक होई जात है। इनका रोग नाई समझ में आवत है कि समझ में आवत हुए। कहा तो दू जनी जब मरे गिरे लागा क्या, तो एक लोटा पानी नाई देवा रही हुए। मने मझिला का पेट पिरात रहा, कहीं खिचड़ी बना दे, तो दू जनी बोली मार के भगाई दिया है यू। आई का जानी महतारी, जब रोज डेली तबियत खराब रहत तो कहिया वो नीक रहता ही न। जैसे घर का काम हो जाता तैसे तबियत ठीक हो जाता है। का करबो बच्चा है, का करबो? जब उनके रोज का रियन कियन होई गवा तो का करबो तू? बनाए डारो मिलजुल के, ना बनाए पाओ बहिनी तो छोड़ दिया करो वहीं। का कते छोड़ दिया कहीं महतारी, जौन मन से का फर्जी है तवन हम सबे करबै। बड़ा जोर जुकाम पकड़े है अम्मा। अरे दादा, नकुनो कुनो सब जाम होई गवा बाटे। लियो, लियो, डॉक्टर साहब आई गवा दे। देखियो ना, अरे जब अपने ना ठीक ही डॉक्टर आई तो डॉक्टर का का देहा खाए कहीं है। क्या डॉक्टर ना पहिया कुछ तब उन्हें संतुआ खाए। राम दे कही थे, हमें में मेहरारू से जीव कच्चा होई गा है। ये मेरे पूत पतवा ले भगवान निर्बंस राखे तब भाई नीक है। का खातिर बियाह गवन कैलिया बनावे खवावे खिया जिंदगी भर। देख लियो जीजी, अब्बे नीक हो जाई है। अब्बे मियर मियर लाए हुए खइया पिए, दना दनका चटी है अब्बे। अब्बे देखो कमरा में जाए देखे अब्बे नीक हो जाई है। का कत्ती बहिनी हम जाब देखब हो? अरे नीक हो जइहे, नीक हो जइहे, अपने काम दियाई। ये ना तो। अरे तू अब आ जाए लागे है। हम इनका 20 साल से देखी त यह कारनामा। अरे तू है तो के बढ़ुआ टढ़ुआ करे वाला है, न तो ऐसा बोली जात नहीं है, दो दो तीन तीन दिन हमें ताके नहीं आवत है कि कहूने करथे गई जीजी। देखा तू अम्मा, अम्मा के डरात ही ना, औकात नहीं पर थे काहे कहिया। हमारे दुनिया के मुड़ा कपारे चढ़ जात ने बली भया मैया। गई पीछे पीछे दौड़ता है। वहाँ तू अपन कमाना के पता, अपने मर्दो कमाना के पौते है, हैं? इतना जुकाम पकड़े है, एक ठो अदरक के चाय बनाई दे दियो, काढ़ा बनाई दे दियो, अगर ये लाइन नहीं है, वल्लीन होइए बेड पर, अब देखियो जाए के। हाँ अम्मा, हाँ सब बढ़िया महतारी वल्ली हन हम। खाना वाना नहीं बनाई बच्चा? अरे महतारी है इन तब दुई जनी बनावे कहिया, दुई जनी लपटियाबो तब भवत नहीं कमावा होई, एक जनी लपटियाबो तब भवत नहीं कमावा होई, चार जनी लपटियाबो तब भवत नहीं कमावा होई, त का खर्चा है सबका लपटिया है कहिया। अरे नाहीं बहिनी, हाथ बटाए दिया कर, दुनो मिली जूझी रहत हइन। तोहरा भला भाई अम्मा कई ले हैं कौनो मियर कई। अच्छी। ठीक है अम्मा, रखा हो ना तो कहिए कि नखरा बनाए वाली ही। ठीक है अम्मा, वो आए गए हैं। का करती हो? अब का बताई, बहुत जोर पेट पिरात रहा, तो तनिका कहे बोल ली जाई, अब्बा यहाँ आयन बाटे कुल काम धाम कई के। अच्छा उठा यार, तुम्हें कत्ती फुलकिया लायन है, कही उरा खाई कही है। सही लाया है? हाँ, लायन बाटइ। हम कहन लिहा चली जल्दी कोई सब काम धंधा में बाची, तबली तू खाई लिहा। अरे, बहुत नीक फुलकी रहा हो। ता अभी स्पेशल ऑर्डर दे के तुम्हें कत्ती बनवाया है हम। अरे बाप रे बाप, यत्ता हम सबका चूतिया बनावत हई दखिना, हाँ? अरे बाप रे बाप, त हमसे कह के आई खिचड़ी बनाई दिया, आ यहाँ फुलकी के ऊपर फुलकी चढ़त है। जाओ तहार कुंभी नरक हुए दहिजरी पुतऊ। अरे मोरी मैया, लागत भाई बूढ़ा का बतावे परी सकरा सच्चाई। आए दिन काहे बीमार रहत हईन, अरे जब यहाँ नीक मुहर खाइन देती त घर के खनवा मुँह लागी भला। अरे मोरी मैया, लागत बा जिज्जी के बलाई देखावे के परी। बूढ़ा कहिया अखिया खोलवाई दे उनके हम देखाई के रे। हाय लियो, ये तो जान पड़ते इतना बीमार रहे कि इन्हें पूरा अदरकवा के घोरी के वही पिया जाती तो पी लेते। यहाँ कैसे मोबाइल देखत है, बैठा है आए बराबर। अच्छा, त ई बात बाय ना, तब भाई पेटवा पिरात रहा खनवा खाए खत्ती? अरे नाही अम्मा नाही, उ तो डॉक्टर कहिन ना कि जवन मन कही तवन खाए का, दई दिहउ इन्हें। अच्छा, डॉक्टर बतइहैं कि पेट पिरात, टिकिया फुलकी खावे? अरे तू बड़ी कामचोर हयू। या जिज्जी, तब हम कही कहीं इनके भूखे ना लागत है, घरा खनवा नाही खात है। या फुलकी दिन दनका दनका टिकिया चलत बाटे त काहे भूख लागी खाए क इहाँ? कहो ना असकटऊ, तो इतना जोर जुकाम तोरे धरा रहा, तू नाही नीक होत रहे हो। इन्हें खत्ती फुलकी लेके आया है खाए क इहाँ। बाप रे बाप, इन्हरा दोनों मिली कहिया हम बोल बोली डांट डांट राखित है कि कुलिया काम कइ लिया करब घर का। आ ये है इनकी रानी रजवासी बनी वल्ली रहतिन 24 घंटा। तो हाँ अम्मा, जब तुसे कहत रहे कि ये नखरा बनाए पड़े थी, तब तो नहीं मानत रही हो। अब देख लियो अपने अच्छे, तब तुम्हें विश्वास पड़ा। का करी बहिनी, अरे हम जानत ना भरे दिख के बीमार है, यक्का अस्पताल ना बचा हुआ इन्हरे के कि ना देखायन हुआ इनका। अरे हमरा करमवा में लिखी रही नहीं है, आवे कहिया दादा, इन्हरे पूत बिटिया लिए तो नाही रहे तब भाई नीक है। अरे त का भा, खवाई दिहन तउ, घर घर फोर मुंगरी करे है उ सभे। ना, ना, नीक करेउ, नीक करेउ, खवाए दो, कोनो बेकार नाई करेउ, बहुत नीक करेउ। जीव लुकवाए लुकवाए वल्ला थे, घर का काम नाई सपरता है, दिन भर फोन लिहा बैठी रहता है इन्हीं है। बीमार उतना नहीं लागत रही, एम्बुलेंस बुलावे परी जाए कहिया। बहुत बोली, बता दी तब क्यों जबान ना हो मासी, हाँ? के बनाई देबे करे हो कि आए हो बोले? अच्छा तो तुम्हें बनाए खवावे है? तोरे हाथ गोड़ कटि गवा तो बनाई नाई खाए पौते है यू? हाँ तो बोलियो तो बोले ना सुनावे हमें। बाप रे बाप, यह हुआ तो भाई उल्टा चोर कोतवाल का डांटा है। वल्ला वल्ला टिकिया फुलकी खात है, मोबाइल देखत है। हमरे दोनों मिली मरी जाता काम करत करत। अनरे देख कैसे जबान लड़ावत है। और जिज्जी, जुग नाई बाकी है अब। उ तो कहा चुप्पे में हम अदरखवा वाली चाहवा दिया यहाँ तब देख ली है ना। चाय ना चार चूल्हा का आगे ना उलझन है दोनों मिला कहीं है। का बताई हाल? अरे तोहे दुनिया से नाहिन हुआ तो तब भव नीक रहा दादा। जब देखो बहिनी तबिया वल्लिन रहत हिन, जब देखो तबिया वल्लिन रहत हिन। कोनो तीरा हुआ तहार हुआ, आय? आय? वैसे ही ना है दुनिया भर चिंता रहत बाटे। तो और बढ़ाए रहत है चिंता फिकिर हमार। आज सनी, जब जने दिहौना बनाए के एक रोटी बता दी थी इन्हें, हाँ? जब जइहें काम करइहें तब खइहें, न तो यह दोनों का चाट चाट रहे। तना जरूरत है बे खाना खाए का यहाँ इन दुनियन का। सही कहती हो अम्मा, ई मोबाइल बैठी ना रहा, मोबाइल के बैठा ना। हाँ, बताया दी थे। आज सनी चलो घर के काम करवाओ, तब तो नीको सुख रहबो, बीमार होबो तब तोहर के विश्वास करी भला, तू जिंदगी भर से नखरा बनाए के आया है यू। या हमारे जिज्जी, पेट पकड़ पकड़ बैठे बहिनी के हमार पिरात है। अब एनरे ज्यादा टिकिया फुलकी चलत है। तब कही तो है कुलियो बंदी आज सनी। आज सनी कुलियो बंदी, घर के खाना खाए अब ये। चलो सबे आपन आपन काम करो, हियाँ ना रहा, मुँह ना ताको खड़ी होई के सबका। बाप रे बाप, ई कामचोरी, हैं? अरे हमरा लोग का नौकर समझे रहे हो का? चलो जिज्जी, बहुत राज करी नाटक के। आज से कने तुम भगवान जानी है। चलो, आज से नहीं काम करो घर का। हाँ, हाँ, जा, जा, जा सबे, हम यहाँ ज्ञान ना दियो खड़ी होई के। करब तुम भगवान जानी है। अरे, देखी तो कैसे नहीं करती घर कमाओ आप तू। खा टिकिया फुलकी वाई तोरे हाथे आई अब। चलो जिज्जी, अच्छा। लियो, बहुत आज जीभ कटी गिरी जात रही, लियो गंधाई गई घरा भरिया मइहाँ।